यार, एक बार ग्राहक नहीं दिखाई पड़ा था सुबेरे से, का बताई? अरे चाटा। इतना बढ़िया माल लेके आए हैं। राजा। ई ऐसा का करत हो भैया? हाँ? अरे यार, तू दुकानदार हो कि यार, अब का बताई, मौसम हमरे खराब। का पहिया हिलाए हो ऐसे ऐसे? अरे देखत रहन पिए वाला हो तो पी ली यार, गर्मी के दिन है। पानी हइये ना, मा का पिए, पीबो का हो तू? फालतू बात ना करो, मैं सामान चाहत। का चाही? का चाही? जब लेके हेर लेबै ना, तू खड़ा रह, देखो बस, और का। का बाबा? का चाही? बहिरी का रे? बहिरी का? यार, अहिर बहिर ना होए, हम दुकानदार होई, समझो? मेहर मटका हो, लेडीज हुआ है। अरे तो हम अपना छोरा लगइबे लेडीज हुआ है। तब का ऐसे लगा ट्राई करत हो? तो देखत रहे ना कि खराब तो नहीं है। माल हमार एकदम प्योर। माल हमारे चाहिए, सामान चाहिए, समझ में आवा? अरे यार, तोका माले कहा जात है, हर माल। अच्छा, हर माल? हाँ, हर माल। हर माल हर तरह का है। अच्छा। हाँ। चलो ठीक। का चाहिए तुम्हें? क्रीम चाहिए, एक ठो पाउडर चाहिए, एक ठो ओठलाली चाहिए, एक ठो माला चाहिए, एक ठो बासलेट चाहिए, एक ठो क्लेचर चाहिए, एक ठो भौही सेट करे वाला चिमटी चाहिए, और मतलब समझ जाओ, और नीचे के अंडरवियर चाहिए। ये सब का करबो भैया? हम अपना पहिरब। तब यार, तुम लड़की थोड़ी हो, का कुल लेबो पहिरबो? काहे, हमरे घरे हमार मेहरारू नहीं, उ ना पहिरी? अच्छा, तू रड़ुआ ना हो? अरे मतलब यार, शादीशुदा हो ना, हमें का पता रहा, हम कहे रड़ुआ हो यार। मजे में बोला यार, हम अपने आइटम करती लीत बाटा है, आइटम करती। क्या बात कर रहा है यार? हाँ यार। आइटम के लिए इतना सामान? तो का अपना पहिर के ना मुजरा करबे घरा जाई के? सामान ना खरीदबे तो का करबे? अच्छा, ला निकालो यार फटाफट। का चाहिए बताओ? एक ठो ओठलाली दियो। ओठलाली होइ गई। एक ठो माला चाहिए। माला? हाँ। ये माला के पहिरेबो ना? अरे यार, माला कहने दिया, माला चाहिए हमें। अरे यार, तो वही तो कहने माल का पहिरेबो ना? इज्जत से बात करा करो, हमारू जानू हुए, समझ में आवा? माला माला ना कहा करो, का बताई दी है। अब यार, चाहे जानू का हो, अब तो सब 4 दिन के लिए जानू, ओकरे बाद भंगार हो जाए के बाद ना, तो ओका कहत है मेहरारू ना। नहीं के हम ना होई, हम शादी वैसे करबे, समझ में आवा? एक ठो का लाल होत है मेहंदिया कि काला? ई लाल होत है, लाल। हाँ, तो लाल वाला चाहिए। लाल। छोटी होई गवा। हाँ। एक ठो एका दे दियो। छोटी बच्ची है क्या? ये जवान ही यार, छोटी बच्ची। छोटी बच्ची हुआ यार। तो बड़ा वाला दियो। बड़ा वाला वरान है, कुछ दूसरा ले लियो। तब तू का बेचत हो? हियाँ आवे है गाँव में लड़की पटावे बहाना, ये सब थोड़ बहुत सामान लेके। अरे यार, लड़की सामान हो तो लड़की आवत ही, ओका पटावे थोड़े हम जाइत है यार, केहू का। अब बदतमीजी करत हो। और तू कहत मेहरारू लोग का चुरिया पहिरात हो तो हाथ छुअत हो ओकरे बहाने। तू यार एकदम निहायते बकलोल हो का? तू बकलोल हो बात, अगर हमरे गाँव में दोबारा अगर हाथा पकड़ब ना तो डालब कैसे हम? कौन चीज रे? अरे चुरिया यार, चुरिया कहिते, चुरिया कहिते यार, हाथा पकड़ के ना डालब तो कैसे जाई अंदर बा यार? मतलब हथवा में कैसे जाई, पहिना पाई? हम कहीं कुछ दूसर कहा थे। यार निहायते सनकी आदमी है यार। पत्ती रखे हो छोले वाला? का छोलबो? अरे यार, गलत ही ना सोचा करो, दाढ़ी बनइबे हन यार। अरे भाई, काहे नहीं कहूँ रखा, मशीनिया दे दो, प्लास्टिक वाला, जौन सस्ता हुआ होते कि छोल के बाद में बहाई दियो। अच्छा, सब कुछ मिली, तू बतावा करो, खाली बस सामान गिनाई दियो। भाई, तीने सामान दियो यार। अरे तो यार, बढ़िया पाउडर ले जाओ ना, लगाइबो यही मेर गोरहर देखाई ना। अच्छा? हाँ, उ जान लो अगर करिया होई ना, हाँ, हाँ। तब तो उज्जर उज्जर लौकी, दूसर लौटे देखे ना, हाँ, क्या माल। नहीं, तब एक ना दियो भैया, नहीं, नहीं, आजकल अरे यार, मतलब दूसरा आदमी देखी तब वो, जब वो ललचाई तब तो तोकरे पीछे ज्यादा भगबो। अरे तो का सारंग माछी हम बनवाए थे कि वहाँ 50 ठो लड़को हरदम पिछुआ रहे, बस कोनो दूसर लेके नहीं जा, हम ताकी हैं। अरे वो बात ना है, मतलब गोरहर हो जाए यार। हाँ, चलो, फिर हाँ, रख दियो, हाँ। एक डब्बा ये दे दियो और का। अरे डब्बा वाले जाबो? तब यार कम सामान थोड़े, फिर चक्कू दे दियो। कुछ काटे वाटे के का? तो कैंची दे दियो। अब दाम बताओ। दाम? 20। अरे कैंचिया 20 रुपए का यार, 10। अरे यार, हम शॉर्टकट जोड़ी तो कुल बैंक जोड़ के बताओ दियो। 20, 20, 50, 70, 90, 90, 275 रुपया। अरे यार, इतना दाम कैसे का? अरे तो डब्बो सहित पूरा ले लो तो दाम ना होई। तो डब्बो तो अपन निकाल लो, हमें खाली सामानवा दे दो ना। अच्छा। जैसे क्रीमिया का डब्बा तू ले लो। हाँ। ओमा में की क्रीमिया निकाल के हमें दे दो, हम दूसरे डब्बा में रख लेबे, बात खत्म है। अपन तू डब्बा ले जा। तब तो यार हमार ज्यादा महंगा नहीं पड़ी फिर। तब और का, तोरो काम हो जी, हमरो काम हो जाए, तू डब्बा भंगार में बेच दे, हम क्रीमिया मुँह में तो लगा। रहाई दे यार, ले जाओ का वैसा, हम का करब, डब्बा खाली सौदा ले जाओ। तब का यार, ये कुल कम बिकात है गाँव में, ये सब मेहरारू वहरारू नाई खरीदत। हाँ। हाँ, ये सब माला वाला का जमाना चला गया, पुरान सामान तू रखो, नवा स्टॉक वाला लाओ, जैसे कि जौन चमकत उमकत है, वो सब बेचो, बहुत बढ़िया यार, लेकिन वो दुकानदारवा तो कहा रहा है सब नवा माल है यार। नवा ना, ये सब रिजेक्ट होइगा, सुबह बोहनी भवा। बोहनी तो सही नहीं भवा। तो कहाँ से होई जब कौनो सामान होई नहीं, ले जो लाली वाली ले आए। लेकिन कहीं सुना कि माल है पेवर, भौजी खा लिए चाहे देवर। अच्छा, तो हम देवर होई केहू के? हाँ। हाँ, तो ये सब बेकार है, कल ले जाई था मैं। छठ ले जाओ तब हाँ, भैया। बेटा कुल अरे तो कुछ तो दे जाओ। कुछ का हो, हले ले लियो यार, जबान का करे केहू काटे जाए यार, हले 10 रुपया रख लियो यार। जाए थे भैया, जय राम जी। जय राम भैया। यार, ये 10 रुपए के सामान वाला है ना। हे, हे भैया, हे, कहाँ गए हो? ये हमार 10 रुपए में ना रहा भैया। भाई लोग, तो ये वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो भैया बताई दियो, कमेंट कइ दियो, शेयर कइ दियो वीडियो का। जौन दुकान है हमरे भाई के, का नाम है भैया? रिंकू शर्मा। रिंकू शर्मा कहाँ के रहे वाले हो? तुरकंज महुआ। तुरकंज महुआ के रहे वाले हैं। इनका ठेला बहुत जबरदस्त है और बहुत बढ़िया अच्छा वीडियो बन गवा। इनके दुकान का सामान खरीदो, बहुत बढ़िया बढ़िया सामान बेचत है। और जौन वीडियो में दिखावा गया वो सब मजे के लिए रहा, सामान इनके सब अच्छा है भैया, बुरा ना मानो। तो वीडियो का ठोको यार, एकदम मिलियन 2 मिलियन पहुँचाओ। ले भाई ले, वो फोन दर्राटे काट के। वीडियो को शेयर कर। ए भैया, ढकेल दियो भैया। हाँ, ठीक है, चलो फिर अगवा मतलब ढकेल दियो। बाय बाय, जय हिंद।